घरा त यही बताए रहेन बाबू हमरे। बियाहे का यही नाहीं समझ में आवत है। यही तो है हमें यही। पलागी, पलागी, पलागी। और गवैया, आ गए? खुश रहा, खुश रहा, खुश रहा। केस गवैया, एक गोड़ में चप्पल पहने है, एक गोड़ में जूता पहने है, एक वो जूता का हो गया? अरे, एक वो जूता बियाह में तोहन सबे चोराइ ले रहत गया है। अरे, मिले ना अबे तक ले। मिले का? एस चोट्टा देश, एस चोट्टा गाँव है, एस जाने होई तो हम बियाह न करे, तो 5000 जूता सबे चोराइ ले गए। चला जाए दे, जवन होइ गया तवन होइ गया। और बतावा, घरे का हाल चाल कैसे बा? अरे, घरे का हाल चाल का बताई, बाबू अवाचा हाँ, उनकर हालत इतनी गंभीर बा, वो आज चाहे बिहान रात तक टाई टाई फेस होइ जाए। तो बहुत गड़बड़ होइ गयो। इतना हालत उनकर खराब बा? अरे और का, इतना हालत खराब है, तबे हमका होई पर ओकर विदाई जल्दी कराओ, हमरे पास टाइम नाहीं, हम जल्दी ही लगते जाब ले आई के। अच्छा चला, विदाई कराई देत ही। और चला तू खाना वाना खा, पानी उनी पिए, विदाई कराई देत ही। चला जा ना गवैया। खाए के लावत ही, खाइ ले, भुखान होबा, तब विदाई करत है। सबेरे के निकरा सरवा तन्ना ही थक गए। ए छोटकी। हाँ दीदी। खाना, खाना वाले चल दे, भुखान है। चल दे, पानी लेके आवत है। ला, ई दे, खा। खा ला गवाही, पानी आ जा। खाइ ले, भुखान होगा। सुबेरे के निकरा है। ए छोटकी। हाँ दीदी। अरे गवैया, पहली बार आई है, कुछ गारी ओरी गाय दे। हमरे ना गारी ओरी गावे आवत, तुहिन गावा। ना ये तू तोरे? नहीं। चलता ही नहीं गाय दे। ठीक है, गाय। केला के पत्ते लंबे लंबे, बासमती का चावल है, एक चावल छोड़ दे दुल्हे, गड़िया में चापब बांसुरी। तू सभे रात खिया गड़िया में बांस चापता है, हुआँ जवन 6 महीने से लियाए गए उनका गड़िया में हम बांस ना चाप दे। नहीं हटावा ससुर के, कैसा ससुरारी, ओ फल पर गया, विदाई होए चाहे ना होए। अरे हाँ? डीजे कहाँ जाता है? भैया, रुको, सुनो तो, सुनो तो, सुनो तो, खाया जा रहा है तो। अरे खाए का जा, तू सभे रात खिया गड़िया में बांस चापता है तो। अरे, अरे, खाए जा, खा। सुनो, रुकिए, सुनो।